चली भैया, हम फटाफट तैयार होइ जाई। भाई के शादी हमरे 10 दिन और रहि गवा बा। नीक लागत है कि नहीं? कनवा में पहिन ले के, अबहीं पहिन ले, बड़ा बड़ा बा, सरवा भारी लागे लागे। जौन पहिने के हो, कुल ले चले, इतना इतना सही बा। कंगन ले है, सब कहीं वाह, क्या कंगन है, साड़ी फाड़ी कुल अच्छा लागता। कुल छोड़ा भैया, हार रख ले, बियाह में बिदाइये में न पहिनब का, जब बारात जाए लागे त। कुल सामान फमान धइ ले, ब्लाउज उलाउज कुल धइ ले भाई, कपड़ा का लत्ता। दीदी? का हो? बड़ा तैयारी करत हा, कतौ जाबा का? अरे, कतौ जाबा का? कतौ जाबू का? कतौ जाबू का? तोहे नाई पता अब का? भुलाए जात हो बड़े जल्दी, याददाश्त कमजोर बा बहिनी तोहार। का बो? का भा? हाँ। हमरे भाई के बियाह परा, तोहे नाई पता बा? अरे, बियाहवा त मई में रहा ना? मई में ना रहा, मई में और पड़ोसी में केहू के रहा है। यही में है हमरे भाई की शादी। और तोहे कह रहे, तोहू चला, तू बाऊ यहाँ। यार, कैसे चली? पैसा भेजे के, पैसा भेजबे नाई किए ना। अब जानती है, आजकल शादी में अच्छा अच्छा साड़ी कपड़ा चाहता, हमरे नाई बा। कपड़ा उपड़ा खरीदे के बा? त अगर तू कहा त हम रुक जाई, काल कपड़ा खरीद ले, मतलब आज संझा उंझा चल के कपड़ा खरीद ले, फिर काल सबेरे निकल चला जाए। एक बात बताई दीदी। का? कही? कहा? हो जौन तहार सड़िया बाटे ललकी। कवन ललकी? एक ठे जौन बनारसी वाला चला रहा, जौन खरीदे रहो, बहुत भारी सड़िया बा। हाँ। उहे दे दू, हमें बारात पहुँचावे बिना। देखा छोटका, बुरा न लागे, ठीक है? उहे वाला हम पहिनब, जब भाई के हमरे विदा ओथा होए लागे, बारात जाए लागे, तो उहे हम पहिनब। तू चल, कहत है, रुकत है, आज रुक जात है, संझा के चल के कपड़ा खरीद ले, सबेरे निकल लेवा जाए तैयार होइके। हमरे पास पैसवा ना आइब ने। 100-200 ना आइब किराया भाड़ा के? त किराया भाड़ा के बाटे, कपड़ो खरीदे जाओ, पैसा लागे ना। उधार ले लेना, भैया से बोल के देवाई दो। अच्छा, लाओ पहले तो हरवा देख ले, एक आखी मांग दे दे। खरीदे ना आई ना, तब हम काम चलाई ले ना, इतना सब रख के का करबू? अरे, वो इहउ हम पहिनब, जौन दिन मठमंगरा रहे ना। देखा, मस्त लागे, इधर देखा। ए दीदी, तू बड़ी हऊ ना, छोटवार हम, थोड़ा हमका रहे चाहे पहिन ओढ़ के। अरे, छोटवार बड़वार का, अब शीशा में देखा, के छोटा बड़ा लागता। बहुत मस्त लगती है। है ना? ना ही छोटा बड़ा दीदी, चल, ते ओका पहिले हे का हमें देख, हम पहले लेबै। ई भतमाने के दिन हम पहिनब। चुप रहा। सुना यार, बात देखा यार, बात माना कर, देखा, हम ना ई के भतमाने के दिन पहिनब, ई देखा। हम चाह पहिन कर पियावे में। नहीं चला यार, ऐसे थोड़ी बोल जात है। ना जाबू? जब हमरे कुछ नहीं ना, का जाबे? तू तो सज लो, हमार आदमी बटबे नहीं कियन। ठीक बा, जब ना जाबू तब का ललकी सड़िया दे दे। ललकी सड़िया बोले ना, उहे हम पहिनब बिदैया पे। अच्छा, एक और साड़ी हो तोहरे देखावा, उहे ले दे दे। नाही तो कुल सड़िया लेके जात है ना, एक एक दिना। अब इतना दिना रहे, कहूँ मठमंगरा रहे, भतवान रहे, उर्दी दाना छुआए, ऊ कुल रहे, सब नचही गई ही यही। एक काम करा, हम तोहरे भैया बियाह शादी में जाबे नहीं करब, काहे न जाबे? अब भाई तू बड़वा रहो, हम छोटवा रहे, जब हमरे न रहे, वो सब हंसी, बस हम जाबे नहीं। अच्छा, ई वाला देख, ई वाला देखा कैसन लागत आ, काहे भागत हऊ? देखा ई वाला। हम सोची हमका ना पहि जाती हैं। ना, मस्त लागत ना? देखी। तोहरे ऊपर रच्चौ ना निक लागत आ, एको परसेंट। देख ला, अच्छा, देखा ना? अच्छी लागत है हमें। चला, केहू के ना अच्छा लागे, हमें अच्छा लागत, हम पहिनब ना। इहे दे दे दीदी। ना निक लागत यार, बतिया माना करे। जाए दे, जब तोहरे लगे बटबई ना कि कोनो चीज ये, तब जाए दे। हम तोहरे भाई के साथ में जाबे नहीं करब, रहे दे। हाँ, ठीक बा। एक तो अपनो कोनो चीज खरीदती नहीं, और हमरे लगे देखी ललाए लगी ही, हे दे दे, हऊ दे दे। जब जब इनके नैहर बियाह परा बा, तब तब साड़ी है, साया है, ब्लाउज है, गहना जेवर है, काने में का है, कुल हमसे मांग, यहाँ तक मेकअपो मांग ले जाथिन। चलिए नहीं, हम आपन सामान देके लिए तोर तोर पहुँचाए देही। खरीद ना सकतीन का कि हमेशा के लिए हमें होइ जाए। जा चाहे जिन जा, एक दइया हम और पूछ लेब, चले खाई ना, ना चले खोज जा, हम तो निकल जाब सबेरे भैया, बात खतम। आई, आई, गजब के इनकर जीव बाटे हमरे जेठानी के, बतावा। हमरे लगे कौनो सामान रहत है, लप से ले जाए के ओका पहिन लेई, पूछबो न करी कि छोटका ले लेई कि न ले लेई, लप से हाथ डाल के निकाल लेथिन। अब बतावा, उन्हीं के भाई के शादी है और अपने भाई के शादी में जाए भी इतना कूदी हैं, मोबाई हैं, एक के साड़ी मांगे, उनकर जीव देखा, गजब नहिकाए दिहिन। गले में हार पहिने इतना सुंदर हमें लागत रहा, उहो कहती, "नहीं, नहीं, ई हम भतवानी के पहिनब, ऐसे पहिनब।" तने पावत देखावटी खाली हमका मानत ही। तने कहीं, "छोटकी, हम तई कबहू अलग न रहब, एक्के में रहा जाए।" उ देखावटी कुल उनकर बोली बोलत हिन। लेकिन आज हमें पता चला कि हम कैसन बाऊ दीदी तू। रहे दे, तुमके भाई शादी जाए, हम आपन बेइज्जती करावे थोड़ू जाब, हमरे कुछ नाहीं त हम का करे जाबे? दिमाग खराब कर का बा बहिनी? का बहिनी? और कैसे बहुत बड़बड़ात या अकेले बैठ के? कुछ नाहीं बहिनी, बस वैसे बैठी रहे। का बा बताबू पूरी बतिये, काहे आधी बतिये छुपावत हऊ? का बताई, हमरे जेठानी के भाई के शादी पड़ा बाटे। तो जात ना हऊ का? अब हम का करे जाबे, उनके जेठानी के भाई शादी, भाई वो अपन जइहें। कहे त हमहू के रहीन, उनकर मइयो, जेठानी के मइयो फोन करे रहीन। तो? लेकिन जाए दे, कुछ ऐसे घरे के मैटर कैसे मुँह ना लटक गवा? हाँ? अब काउ बताई? हाँ, बतावा। जानत हू, तुहू राने पड़ोसे हऊ, हाँ, हाँ। देखत होबू, कौनो सामान रहत है, दीदी हमार जाथिन पट्ट से उठाई लेथिन, कबो हम आवाज ना उठाई। और उन्हीं के नैहरे, उन्हीं के भाई के शादी बाटे। हम कहे कि दीदी, कहिन कि चला हो तैयार होबू, हमके हमरे कपड़ा उपड़ा नाहीं ने, कहत रहिन कि चला आज रुक जात है, लई ले, काल सुबेरवा निकल चला। इतना सरबत सामान धरे इन डिब्बा भर भर, चार पाँच ठी हार रखे हैं, जवन हार उठाए हमके बहिनी दे दे, हमहू पहिन ले बियाह हम तोहरे भाइयों के। कहथिन, "अरे, अरे, हम भतवानी के पहिनब, अरे, अरे, हम बियाहे के पहिनब।" अरे, एक साड़ी रहा, साड़ी, मतलब उनकर ऐसन जीव बाटे कि एक सामान नाहीं दे सकते। तोहार एक चीज बताई, ओ कुल तोहार देखा के जरावत हैं, समझू, तोहार दे नाहीं चाहतिन, यही बिना तू नापत ओपत रहबू ना, तो कुल ले लियो इन्हें, समझत है? हाँ, वही बात है। उ कुल 420 है, तू समझ ना पाऊ, तू आपन चीज दे दे तू कि ला दीदी, ले ले, नाप ले, पहिन ले, ओढ़ ले, ओ जम लेथिन। आ तू आराम से दीदी, दीदी, एका दे दे, दीदी, ओका दे दे, दीदी, ठेंगा दे देथिन। ऐसन हो बहिनी ने, कबहू हम उनके में अपने में फर्क नाहीं समझे। हमके हमार बड़वार बहिन है, हम छोटवार है, जवन चीज मतलब मुँहे से उनके निकलत ना, हमरे लगे रहत, हम हाजिर कर दे। लेकिन आज हमका ना बहुत दुख होइ गया, उनके बाती के देखा कैसे हमें झटक दीन हर चीज बिना। तोहार बतावत है एक चीज, उनसे तू बच के रहावा करा। तोहार 100 बार कहे इन्हें, ओ दिना जो हमें नलकवा में मिली रहू ना, तबे तोहार बताए रहे कि कुल उनका चीज जिन देवा करा, तब तो उन्हें खूब देबू, समझत हऊ? तू बहिनी पहले हमें बताए रहू, लेकिन हम तोहार बतिया ना समझ। हमके भाई, भाई दोनों जनी में इतना पटत या हम दोनों जनी बहिन बहिन है, लेकिन ई थोड़ू जानत रहे कि हमार सोच ऐसन बात, हमरे जेठानी के सोच और कुछ बाटे। तू अबहीं आहू, नए नए के हऊ, हम पुरान हई, ओने हम का कहती सब समझत हई न उनके बात पूरा। अब काउ कही बहिनी, जाए द्या, हमरे आज हमें बहुत तकलीफ, आज हमें देखाई दीन कि मतलब हम सब सगी बहिन ना, हम सब सौतेली बहिन है, देवरानी जेठानी में फर्क देखाई दीन हो हमें। सुने, उ कल तोहे उ काम करावे बिना फुसलावत है इनकी, तू हमार बहिन हऊ, छोटकी बहिन हऊ, ओ बड़की बहिन है, कुल देखत चीज की दाम कैसे दांत निपुर गया बा। सही कहत हऊ पड़ोसन तू। हमका वही बहिनी तोहार बात समझ में आई हमें। तब पहले से हमार आदमियो बहुत मानत है, जितना साड़ी कपड़ा रखे हैं ना कुल आदमी के दिया आई हमरे। और आज हम गए मांगे पट्टे नहीं, क्या दिन सोचा पहले। अब तोहार दू जनी के बात याटा भाई, तोहार कहत हबू, "हाँ दीदी, अच्छी लागत हऊ, सही है," कहत हऊ, कल के जम जाए तो तू हमार बात उनका कुल बता देबू, फिर हमार दुआर आए के छकवाबू। नहीं बहिनी, हम ऐसन नहीं है जानू। हम जब अपने जेठानी संगे इतना प्यार कर सके तो हमार जेठानी भले ठुकराई दीन हमें, लेकिन हम जानत हई पड़ोसन तू बहुत अच्छी हो, पहले के जैसे हो। परसोइया गए रही झुमका बनवाए से। हाँ? और का? कुल ई तो पहिनत हमें है। पता ही ना बा। हम जात रहे ने खेतवा, तो देखे तो हमके कहो कहाँ जात हऊ, तो कहिन कि अरे बाजारे गए रहे, तो फिर हमार कील टूट गए रही, गए सोनरवा के दुकानिया, तो कहिन तोहार पड़ोसन झुमका लेके गए हैं। बतावा, घरे में अबे हमरे, हमें हमरे भतारे को ना, उनके आदमी केहू के पता ही ना आई बा बहिनी। तो हाँ, तोहका सबके खबर ना लागत। कहो पर अगर ये बहिनी, हाँ। कहीं अपने भौजइया के देवे बिन तो नाई लिहिन का? अब पता नहीं का करे बिना ले हैं, तोहरा सबके भले ना पता हो, पर गाँव वाले के सारी चीज पहले खबर लग जात है। भले बताई दू, आजू समहू समझदार होइ जाब। अब आवई जौन मिल मिल के रहत रही ना, अब उनका हमहू बताई। देखू हमहू ना तनी मिल के रहम। लइ आए दिने नैहर से लड्डू दे दिने, अरे हमार दीदी बहुत मया आत है, ये करबू। अच्छा चला, बहिनी बहुत कुछ होइ गवा, जौन बातचीत होइ गया, होइ गया। और बतावा, अब चलबू, हमहू चलते काम करे। नहीं कहते, अच्छा सही में जावा चाहत हू उनके नैहरे? जाए तो चाहत ही है, लेकिन एक बात तोहसे कही। हाँ, बोलबू? केहू से बताऊ जिन। ना बताऊ बे, काहे शर्मात हो, बोला। कहत है। हाँ, बोला। हमार जेठान सड़िया नाई दिहिन, एक ही सड़िया तोहई दे दे तू ना। इतना लहराई लहराई घूमत हो। तोहार कुल समझावे आ रहे, अपने घर एक चीज दान ना करे आए है। मुँह लटका के बैठी रहू, आए सोचे समझाए दी तो कुल हमरे मांगे दौड़ी चली आई। आई गऊ अपने औकात पे। का कहू? आइ गए अपने औकात पे। का औकात पे आइ गए? और तो कौनो चीज हम ओ दिन मरचुओ मांगे आए रहे, तो का हमका धू का कहूँ मरचा नहीं उनके आँख दिखाई अच्छा, तू हमरे जेठानी से कम ना आई हो, एक काम करा, तू उठा ही जा हमरे दुआरे से, हटा। चली तो जाबे करब। हाँ। हमार जेठान अच्छी हो चाहे खराब हो, रच के का शिकायत कइ देत, ये तो भैया शुरू कइ दीन। और एक साड़ी मांग दे, तेनहु फटि गया, कवन से कही मैं दइ दीन। लेकिन हमार जेठान जौन हमरे संगे कीन, आज बहुत गलत किए हैं। कम से कम जैसे पहले रहे, मिलजुल के रहित ता, लेकिन आज हमार दिल तोड़ दीन। चली बहिनी, गोरू चउआ के आज भरे और खियाए पियाए दे। बेचारे हमार गोरू चउआ 4-5 दिन वैसे ही हमसे दूर रही हैं। भूसा वाले घरे चाबी पकड़ाए दे, ताकि आपन कोयर पानी कई देवा करी, 5-6 दिन संभार देई। आखिर दुधवा तो वो लेथिन संझा का ढकेले भी ने। पानी सानी पियाए उआए दे। कहो बहिनी, हिना का करत हो? हम का करत है, तू का चमकत हो? अरे, कल साड़ी ले आए है ई, तो हम कहे ला पहिन के ताई घूम ले। अरे वाह, हमें पता बा तोहार आदत एक इहे बहुत अच्छा लागत है। जब तू नई साड़ी ले लेबू, पहिन के पूरा तैयार होए के, ओह कोने से घुसबू तो एह कोने आए के निकरत, तब हम समझ जाइत है कि आज तू साड़ी खरीदे हऊ। जरत हो का? नाही, जरत थोड़ी, बैठा हो, बड़े दिन बाद देखानू है। पैसा वैसा घर में जल्दी खतम होइ गया रहा का, साड़ी ओड़ी ना ले पावत रहू? मजाक कुल पैसा रहा, समझू? मजाक करत है, आज कैसे हरवाई है? कुछ नाही भाई, घरे भाई तोरे कहती है, घरा के लगे। हाँ। तो तोहार देवरनिया बैठी रही ही। हाँ। वो का कहथिन, मेड़वा के लगा। हाँ। अरे तोहार डेहरिया में बनते नाही है, समझ लिया बहिन बतावत हाँ, हाँ, हाँ। तो बैठी रहन तो हम पूछे हमके का बा भैया? तो कहत हइन कि कुछ नाही। हाँ। हमार कुल जौन दीदी है ना, हमारे जेठानी, कुल अच्छे नहीं है, हरामिन है, नकटिन है, बेशरम है। अरे बस, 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 कितना बुराई करे होई उ हमार। कहत भतर कटनी बहुत हरामिन है। काहे के बोले सु ऐसे? तू कोनो चीज मांगत रही तो नाई दू ने, कुल गरियावत रही। कहे जाए जैसे पहिन के जा वैसे सब टूट जाए और केहू चुराई ले, कुल ओके खराब होइ जाए चीज, साड़ी फट जाए, रच जाए, केहू ओके का कहथिन साड़ी जानबूझ के चीर डाले, समझत हऊ? इतना गंदा बोले से? और का? ऐसन काहे बोले से यार? हम नाय देहे तब एकर मतलब थोड़ी तो सराप देही हमें। कहा ते पता नहीं के सी ओका बता देस कि झुमको जौन बनवाए के लइ आए रहू, ओका कुल पता लग गा है। ये लगा है से, तोहरे अलावा तो वहाँ केहू नहीं देखे रहा। अच्छा, एक बात बतावा। हाँ। तू का हमका एमुर ओमुर के बात करे वाली सुपनखा समझा तू का? सुरपनखा एहर ओहर के बात नाई करत रही है, सुरपनखा पटावत रही है राम भगवान की। अच्छा, जाए दे, उ बनते नहीं है कुल, तू हमें ऐसे बोल दू, हमें धक्का लाग गवा। ओके का बोलत है न? मंथरा। हाँ, तू हमका का मंथरा समझाऊ का? कौने मंथरा से कम हो तू? हाँ, कुल हम तोहार सबके मतलब हर चीज तोहार आई, उनके बात बतावत हई। हाँ, कैसे मानी तू हमार, उनकर बात हमें बतावत हो, हमार न बतावत हो। का कहत हऊ? कुछ नहीं हो। तब और का कहत रहीन? कहस कि बहुत नकटिन है, मुफट है, हरामी नहीं। तोहार कुल कहत है नीच यह है, समझत हऊ? तोहार दोनों जने के बीच में हमका कोनो बोले के जरूरत ना रहा, पर हम तोहार समझे कि तू हमरे बिना कुछ करत हऊ, न अच्छी हऊ, तो आज तोहार बता दे, पर तू नहीं ती रहू, तोहार कुल बात खराब लागत है हमार। खराब नाई लागत बहिनी हो, पर हमें ई नाई पता रहा कि हमार छोटकी ऐसे बोलत। चला ठीक बा, कोनो बात नाई, हम पूछब जरूर। पूछ लू, हम जात है समझू, तोरे सबके लफड़ा में पड़ के फालतू अपन मूड खराब करी थी। तू तो महा मंथरा हऊ अम्मा। तू जाने जेकरे जेकरे घरे जात हू ना, एक खटिए चार खटिए कह के आवत हू। अगर हमार देवरान हमें ऐसे बोले होए ना, तो आज नहु चुरकी हम उपारी। पानी छोड़ा है, पहले ना हम देखी। हाँ, घरे घरे भेज ले। अपने आप के पता न का, अपने आप के क्यों कुछ इतना बड़ा लगावत है कि पूछा मत। जेके जब आस पड़ोस से बोले से का मिले, बोले के बाद मुँहे बोल के दिखावे, कर जो हम लपौना घुस खड़ी हो जाए। बोले के सामने मुँहे पे हिम्मत नाय पड़तई, पीछे पीठ पीछे दूसरे दूसरे गुचुर गुचुर करतिन। जब तोहार पोल खोले हमें आउब ना, तब पता चले तोहे कि हाँ, हम काउ चीज रहे। अबे हम चुपचाप है, तो एकर मतलब जिन समझे कि हमरे बोले ना आवे। अच्छा, देश के माई हमसे कह के गइन, लागत गइन, ऐसी कुल बताइन है। सब सोचत हन कि सब हमार दुश्मनइत बा, सब इनकर दोस्त हन, हमार त केहू कुछ बटबन की, जौन एक करी हमें केहू कुछ बताए न, तो से निक निक हमार दोस्त बना पड़ा है। तो का हमरे कपरवा पे चिल्लाती है? बोलब ना, जैसे जैसे कैसे बोलबू? दूसरे दूसरे से आग लगौबू तो हमें ना केउ बताए का? अरे कमर रानी कहे, हमरे मोहना कहे तो ओकर मोहना देख मसक जाई। तब तो मुँह पर ना कपर कपर निकले। खाली केकर सुन का इतना गरमाती हौ तू? बिना हमरे दिल के बात तोहरे अलावा के जानत रहा, जोन तिसरकवा काने जात बा, उ हम तो थोड़ी केहू से नाहीं कहे हैं। नहीं, हम सुनत थोड़ी यही। नहीं, तू कम चुगलखोर हौ ना, तू खुदे कहे होबू। कहे का यहाँ सफाई देबै। जौने दिन हम पोल पट्टी खोले पे आउब ना, मुँह चोरावत घूमबू, देख लू। अरे तोहरे मुँहे करिखा लागे, तू मुँह चोरावत घूमा, समझो? उ तो हम बताउब ना। हाँ। तू और दु चार जने से और कुछ बोला, फिर देखा हम कुल इकट्ठा करके तोहन बताइत है कि नाहीं। तू इकट्ठा कइके समकियाउबू। समकियाउब। और शर्म तो आवत ना, ना तू घर में चोरी करू। दीदी, हम तोसे लड़ित ना, लेकिन तू मुँह खोले में मजबूर किए हो, समझ लो। काउ चुराए तोहार? काउ चुराए? हमार ना चुराऊ ना। हाँ। के बिना झुमका बनवाए के आई है। अब हमहू घर में पोलिया खोलब धीरे धीरे ना। ऊ ना, हमरे माई भेजे रहे पैसा, कहे कि बिट्टी तोरी ओरी सोना सस्ता होए, तब वहीं से बनवाए आऊ। हाँ, तोहर माई आग भेजे रहीन। ए, आइन है। आग जिन बोलो हमरे माई, ठीक है? नहीं, घरे में चाउर, गेहूं, दाल, नून कुल चुका जात है। हर से बुढ़वा लिया धरे यार, पतोहिया बेचा था, कुल बेच बेच भौजाई बिन झुमका गढ़ा दिया। और पहली बात तो कुल छोड़ा, झुमका भुमका का, तू कैसे दूसरे से हमार चुगली करत? ऐसे ही कर। काहे करबे हमार चुगली? ऐसे ही करब। और रेरी त जिन मारू, बता देते, बड़वार है, रेरी छोड़ है, चप्पलवा से भाई मारे लागब। और अब है हम उठा ले चप्पल ना, कुछ इज्जत तहर रही ना जाए, समझ लो। रान पड़ोसी देखा दिया सब। शर्म नहीं आवत है? जौन बात हमार रखे हमरे मुँहे बोला करना, दूसरे दूसरे से काहे बोलत है? तोरे अंदर करेजा ना का हमरे मुँहे बोले के? समझ गया तू कैसन है, बतावा, बड़ी बड़ी बहिन इनका जानत इतना मानत रहे, और आज ये बतावा हार मांगे, साड़ी मांगे, सब कुछ नहीं के आई दीन हमें। तू जौनो घरे में चोरी करबू त हम बोलब ना, हम आवाज ना उठाई, शांत रहबै। जाए दहो, अब गलती हो गई, हम तोके बताए ना कि मतलब हमार मम्मी भेजे रही पैसा। कुछ नहीं गलती होई तोसे, तू एकदम से बदल गई हऊ। काले तोहे समझ गया तू जौन हरकत हमरे संगे की, बतावा, एक साड़ी नहीं के आई दू, गले में एक जेकरे 10-10 रहे, वो एक देबिन देवरानी के नहीं के आई देस, जेके हम आपन समझत रहे। अच्छा छोड़ जाए दे, सुना पहले हमार बात है, यार सुना। हाँ बोला। अच्छा सुनबू? बोल तू ना। अब बड़ी होई के हम मनावत है तो भाव खाता हूँ, जा हम बोलत है। हाँ बतावा, भाव खाती है। हमें लागत है वो जाई चढ़ाई ना कुल माई। हाँ, सही बात है। और जो नील के साड़ी मारी मोटकी ने। हाँ, गौर कराई, इतना बड़ा टिकुली लगाए रही। ओ भैंसिया। कुल माई। हाँ, सही बात है। और जो नील के साड़ी मारी मोटकी ने। हाँ, गौर कराई, इतना बड़ा टिकुली लगा। अच्छा, वो जो मोटकी आई रही नील की सड़िया वाली। हाँ, अरे जवन खबैसा बा हाथी के नहीं, इतनी बड़ी टुकड़ी हम तो कहत हई ना, हथिये के एक दिन सुअर हो जाए, मर जाए मोटाई के। अरे सही बताई तोहरे मनाए थोड़ो मर जाए। हाँ, उहे तो हम कहत, हम तो देवी माई से ना मन्नत मांग लेबै। हम तो कहे माँ जेठान, हम बस देखा जवन कहे के हम सही बताई देती है। हम कहे हम अपने जेठान से साड़ी मांग रहे, माँ जेठान नहीं दीन। लगे उल्टा बेरी तोहरे बारे में कुल जब हमें चढ़ावे लगे तो हमके एक तोहई साड़ी दे दे तू ना हमें। तो इतने पे उनकर फाट गया, वो उठ के चली गई इनकर माई के। अच्छा, सुना पहले हमार बात कि अगर हमही तू दोनों जने आपस में लड़ब ना तो गाँव देश त और मजा लेबै करे। ऐसन करा कि सबेरे ना रह तू कपड़ा खरीदे के, हमरे लगे बहुत बा। ओ चला उहे में जौन तोहे अच्छा लागे ओमे से निकाल के पहिन लू, पर ललकी वाली ना देबे। कौनो हमें देखा, हमें अपन तन ढके से जरूरत बा, कौनो भी कपड़ा हमें दे देबू, कुल पहिन लेब। तब ठीक बा। और जौन हरवा देत रहे उ वाला हार न देबे, एक है और रखे है बहुत पुरान बा, उ वाला ले लू। और बाकी छोड़ा, तिसरकवा के बाते में हम सब आइक भाई, हम सब काहे के आपस में लड़ी, हमें दुन जने के त एक्के जगह रहे चला, हमें तक हमका ही लागे था, लेकिन जौन तू बोलू ना, हमका बहुत तकलीफ बा रहा, हमका ही लागे चाहे, चलता। मनबू ना? का? मनबू ना अब चाहे? अब है चाहे, अरे तू आज 2 महीना जुगाड़ करत यहो, हम भला भाई काले भरे के हमरे टाइम बाटे। हम बहुत व्यवस्था का, तोहार भाई हन, त हमरो भाई हन। फिर आजुक बात केहू के बात में जिने आऊ ना, हम केहू के बाते में आऊ। ना, पक्का। पक्का? हाँ। आओ हमरे बारे में, अच्छा छोड़ जाए दे, फिर बात उठ जाए। फिर उठाई देबू। नहीं, चलो ठीक बा। आवा।